वण्रचित शिवताण्डवस्तोत्रा प्रारम् जटाटवि गलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिका डमड्डमड्डमड्डमन्निनादमड्डमर्वयं चकारि चण्डताण्डवं तनो दुनै शिवै शिवम् जटाकटा सम्भ्रम भ्रमन् निलिम्प विलोलरी चिवल्लरी विराजमान दगद् धगद् धग ज्वल ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रति प्रतिक्षणं मम धरा धरेन्द्र स्फुरत् दिगन्त सन्तति प्रमोदमान मानसे मा कटाक्षधोरणि निवित्त दुर्धरापदि क्वचिद् दिगम्बरे मनो विनोद मे तु वस्तुनि जटा भुजङ्ग पिङ्गल प्रभा कदम्ब लिप्त दिग्वुमुखे मदान्त सिन्दुर स्फुरत्वगुत्तरी अमे दुरे मनो विनोदमद्भुतं विभर्त भूत भर्तरि सहस्रलोचन प्रवृत्य शेषलेख शेखर प्रसूलि धूलि धोरणि विधू शराङ्ग्रिपीठ भू भुजङ्गराजमालयानि बद्धाटूटक धुशेखरम ललाट चुरा जल धनंजय स्लिंग निपीत पंच सायक न मन सुधा मयूखलेखया विराजमान शेखर महाकपाली संपदे कराल बाल धनंजया कृतप्रचण्डपञ्चसायकं धराधरेन्द्र नन्दिनी कुचाग्रचित्रपत्रक प्रकल्पनेखशिल्पनि त्रिलोचने रतिर्ममा नवीन मे गमण्डली निरुद्ध दुर्धरस्फुरत् कुहूनि शिथिनि तमा प्रबन्धवन्धकन्धरा नीलिम् पनिर्जरिधर सनोतु कृतसिन्धुर कलानिदानबन्धुर श्रेयं जगद्धुरन्धर प्रफुल्ल नीलपङ्कज प्रपञ्च वलम्बि स्मरच्छिद पुरच्छिद भवच्छिद मखच्छिद गजच्छिदाधकच्छिद तमंतकच्छिद भजे अखर्व सर्वंगला कला कदंब मंजरी रस प्रवाह माधुरी व्रजंबणा मधुर्वत सम्रातक पुरातक भवांतक मखातक गजा अंत कांद कंबजे जयत्वदब्रवि ब्रह्मा ब्रमद्वजंग पस्वसद विनिर्गम क्रम स्फुरत् करालवाल हव्यवाट धिमिद्धिमिद्धिमिद्वनं मृदंग तुंग मंगला ध्वनि क्रम प्रवर्तित प्रचण्ड तांडव शिव दृसिद्वि चित्रकल्पय और भुजंगमो गरिष्ठ जो धरिष्ठलोष्टयो पाक्ष पाक्षयो त्रिणारविन्द चक्षुषो प्रजामहे महेन्द्रयो समं प्रवर्तयन्मना कदा सदा शिवं भजे कदा निलिम्प निलिं निकुञ्ज कोटरे वसन् विमुक्तिदुर्मती सदा शिरः वहन् ललाम भाल लग्न का शिवेति मंत्रुच्चर कदा सुखी भवाम्यहम्य मुक्त मुक्त मोतव स्व पठन स्मरन ब्रुव नरो विशुद्धि सतत हरे गुरो सुभक्ति नान्य था गति विमोहनं हि देहिनं सुशङ्करश चिन्तनम् इति रावणरचित शिवताण्डवस्तोत्रं सम्पूर्ण honey